अरे भाई। ओह my God, हम तो इंडिया में आके कहाँ फंस गई होती, यहाँ तो घाम बारती। मैं फोन मिलाती पहले। हेलो, तुम लोग क्या करती घर में? हम इंडिया में आती और यहाँ भूल गई। आगे चलती फिर पता करती, कोई दिखती नहीं यहाँ। अल हबीबी, अल हबीबी। ओए अम्मा, इंडिया में ये का होती? हमको लगता है यहाँ मैंगो होती, लेकिन मैंगो इकट्ठा कैसे होती? तभी तो हमका लगता इंडिया में बहुत अच्छी अच्छी लोग होती, लेकिन इसमें मैंगो इकट्ठा कैसे फरती? कुछ हो, हम बहुत टेंशन में होती। हम इंडिया में आके भटक गई होती, कोई दिखती कि ना दिखती। आगे चलती, पता करती कौन होती। फिर मैं रुकती। राजस्थानी है का? नहीं, हम दुबई से आती। दुबई। तुम ई भूसड़ में काहे हाथ डालती? हाथ कट गया है। हाथ कट गया होती तो तुम कहीं इधर घूमती। अरे, हमको कोई रास्ता बताती, हमको यहाँ खाना वाना खाने को मिलती? यहाँ मिलेगा, हाँ। मिलती? मिलेगा। हाँ, कोई आदमी नहीं दिखता, हम यहाँ भूल गई होती। हाँ। लेकिन तुम्हारा हाथ कैसे इसमें घुस रही होती? आम खाई, आम। हाँ? चलो ठीक, हम चलती, आगे कोई मिलती? हाँ। हाँ, ठीक। अस्सलाम वालेकुम। ए बुढ़ा, तुम इधर रुकती। अरे, इधर रुकती। अरे बुढ़ा, इधर रुकती। अरे रुकती क्या? अरे, हमारे पास समय नहीं। अरे बुढ़ा, रुकती। अरे रुकती क्या? अरे, हम दुबई से आती। दुबई से आ रहे हैं, हम लोग को ड्यूटी जाना। अरे बुढ़ा, हम दुबई से आती, हम यहाँ रास्ता भूल जाती। अरे रास्ता तो भूल जाता, तो सबसे आड़े आड़े होके जाती थी। आड़े आड़े होके जाती? हाँ, उससे पहले ओह my God. Oh my God, वो होती इंडिया में कौन सा गाड़ी होती? कौन गाड़ी है? गाड़ी साइकिल आएगी। अरे हमको देती, जितना पैसा कहती उतना पैसा देती। ना, ना, पैसा नहीं, मैं बेचती तो नहीं साइकिल। अरे साला बुढ़ा, यार, हमको देती। जाने दो यार, कमाल वाली बात कर रहे हो साला बुढ़ा, ना, ना, यार, कमाल। इंडिया में ऐसा ऐसा आदमी होती, लेकिन चाहे जो होती, इंडिया में बहुत अच्छा गाड़ी हमको लगी, जितना मिलता उतना इसको पैसा देती। आगे चलती भटकती मैं चल। हे मैं, हे मैं, तुम इधर क्या करती? इधर आती। तै कौन है बे? हम दुबई से आती। दुबई से आती? ओए अम्मा, इसमें इतना इतना पैसा फरती इंडिया में। ये पैसा ना होती। तो का होती? ये हमारे यहाँ चिलबिल कहती। चिलबिल, बिलबिल कहती। बिलबिल कहती। ये तो बहुत अच्छा पैसा हिलाती तुम। ओह my God, India में इतना बड़ा बड़ा कुबरी होती। हाँ, इस कुबरी से हम लोग इसमें पैसा हिलाती। पैसा हिलाती? हाँ। अरे, हमारे जितना पैसा लेती, हमको कुबरी देती, बहुत अच्छी कुबरी होती। अरे नहीं, नहीं, ये पैसे पे नहीं बिकती कुबरी। हे मैन, हम इंडिया में भूल गई रास्ता, भटक गई होती, हमको बहुत भूख लगी होती, कोई रास्ता बताती। तो तू दुबई से आती, अभी तक रास्ता नहीं पाती? नहीं पता, इधर हम भटक गई। चला फिर अपने दुकान रास्ता बताई थे, तू इतना देर से बुलाना। चलती, लेकिन कुबरी बहुत अच्छी लगती हमको। तो चलबा ऐसे कुबरिया से, तोरे बस के बात ना। इंडिया में इतना घाम लगती। ये घाम नहीं होती। का होती? ये सूर्य की रोशनी होती। सूर्य की रोशनी हमको पता होती, लेकिन हमारे यहाँ दुबई में इतना नहीं लगती। तो तोरे यहाँ का छत छाई है का? हमारे यहाँ एकदम बढ़िया बढ़िया होती। अच्छा, बढ़िया होती, चला फिर बढ़िया होती। यहाँ एकदम। अरे दुबई से रुका पहले तू। अब तू जा कहाँ, तुमका हमारे परेशान कर दिया, होती लेती, हमारे यहाँ सब लड़कियों को कहती। और तू लड़का को कहा था तो जाते रहा गुनाह है। अब हम जाते अपने बकरी के अरे हमको तो रास्ता बताती, तुम जो पैसा कहती उतना पैसा हम देती। तू ऐसे सीधे जाती, आगे तुम्हें मिलती। हमको रास्ता बताती। हाँ, हाँ, रास्ता ऐसे सीधे होती। ए मैन, हमको रास्ता बताती नहीं, हम यहाँ भटकती, दादा भटकती। दुबई से ऐसा को जाए, वहीं एक होटल बा, वहीं खा ले। अच्छा, ठीक है। मैं जाती अब बकरी के पाती काट। अच्छा, ठीक, तुम जाती? हाँ, जाती। जाती, हम इंडिया में आके बहुत बुरी तरह फंस गई होती, का बताती, कोई रास्ता नहीं मिलती। खबीस के बच्चा सब हमको इधर उधर भटकाती, अब हम कहाँ जाती? यहाँ तो बहुत पेड़ पौधा ही दिखती, आगे चलती। ओह my God! यहाँ लगता है इंडिया में बहुत बड़ा बड़ा हीरा फेंका होती। वाह, ये तो बहुत तगड़ा हीरा होती। मोबाइल थैली में धरती, इतना बड़ा बड़ा हीरा होती, इसको हम थैली में धरती, अपने दुबई में ले जाती इसको, जो ले जाती, जल्दी जल्दी इसको उठाती हीरा। हेलो, अरे हम इंडिया में आके बहुत अच्छा होती। हियाँ तो गली गली में हीरा गिरा होती, हम तो खूब रखती, थैली में भरती। हाँ, खबीस का बच्चा फोन रखती। तो कहूँ चल जल्दी हीरा होती। अरे इतना बड़ा बड़ा हीरा होती। का करता बे? अरे का करता? तुम कौन होती? क्या मिल रहा है? अरे हम यहाँ इंडिया में इतना हीरा। ये हीरा नहीं है। अबे तू हमका बुद्धू समझती? ये हम दुबई से आती, हमको सब पता होती। ये हीरा है, ये हीरा है, ये हीरा है। ये कैसा हीरा है? तो पचक गई होती। ये हीरा नहीं है। तो का होती? ये महुआ है। महुआ का होती? महुआ, लपसी बनती है इससे। लपसी का होती? खबीस का बच्चा। चाटा जाती। चाटा ना जाती। अल हबीबी, अल हबीबी, तू जितना पैसा लेती हम इसको लेके जाती, अपने सब दुबई लेके जाती। और क्या करेगी दुबई ले जाके? अरे ये बढ़िया बढ़िया हमको लगती। ये बढ़िया लगती है, हीरा नहीं है। तो का होती? नहीं, ये हीरा नहीं है। ए माई, तू हमको मूर्ख बनाती। चलो तुम मूर्ख ही हो। अल हबीबी, अल हबीबी। ये क्या है? अल हबीबी, हला देवी क्या है? अबे हल हबीबी, हमारे यहाँ पर गार्ड को बोलती है अल हबीबी। वैसे तुम बोल रहे हला देवी हला, मेरा महुआ भी गिर रहा, हला देवी हला देवी। पागल होती, हमको तुम रोब दिखाती, हम किसी का रोब नहीं देखती, हम दुबई होती। तुम दुबई होती तो अपने दुबई में होती, ये इंडिया है। मेरी बात छोड़, हम बता किधर से जाती, हमको दुबई जाना है। इधर से जाती। इधर जाती सीधा? हाँ, इधर से जाती। तुम हमको रास्ता दिखाती, जो कहती हम तुमको पैसा देती। चल, कटवासा ले ली, चलते हैं। अरे तुम चलती? हाँ, चल रही। अरे ये का होती, का होती? अरे तुम हमको कैसे, कैसे इस तरह बना अरे, कुबरी नहीं है दुबई से। क्या होती? ये बकरी को पत्ती खिलाती। बकरी इसको कैसे खाती? इसको नहीं खाएगी, इसकी पत्ती खाएगी। इसको पत्ती ऐसे कैसे खाती बकरी? ऐसे तूर के पत्ती खिलाई जाती है इसमें। चलो, हमको तुम बकरी दिखाती। हाँ, चलो, मैं तुम्हारे इंडिया में कैसे होती? हाँ, चलो, मैं बकरी हमारे यहाँ बड़ी बड़ी ऊँट होती। तुम्हारे यहाँ ऊँट होती, हमारे यहाँ भी ऊँट है। ऊँट होती तुम्हारे इंडिया में? चलो, हमको दिखाती। चलो। तुमको हम पैसा देती। चलो दुबई से। चलती तू। ए, मान तुम इधर रुकती। का हुआ दुबई से? अरे तुम्हारे इंडिया में एक कैसा केक यहाँ गिरा होती? अरे वो केक नहीं है दुबई से। अरे बहुत तगड़ा केक होती। अरे वो केक नहीं है। तो क्या होती? वो टट्टी है। टट्टी नहीं होती, बड़ा केक होती, हम इसको खाती। वो बदबू मार रहा। चलिए दुबई से। तुम्हारे यहाँ गली गली में केक गिरा होती, हमारे यहाँ लाइन करने पर केक मिलती है। हाँ, तुम्हारे यहाँ मिलता होगा, हमारे यहाँ वैसे मिल जाता है। चलो। अरे हम थोड़ा खाती। अरे छी, हम नहीं खाएंगे, चलो। अरे तुम, एक मिनट, एक मिनट, रुकती। क्या हुआ दुबई से? अरे कुछ नहीं होती, हमको ये तुम्हारे यहाँ केक काहे जगह जगह दिखती? हमको अरे वो केक नहीं है। हमको लगता कोई आदमी पार्टी अपना केक बर्थडे मनाती हो, केक नहीं काटी होती है। चक्कू लेती हम केक काटती। अरे चलो, ये केक नहीं है बोला ना। अरे हम इसको खाती, केक हमारे यहाँ बहुत होती। खा लो। अरे हाँ, दुबई से। ये हमको आज पूरा इसको माल भर के हमारे देश भेजती। हम जा रहे हैं, तुम इंडिया में। अच्छा रुकती, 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 हमको साथ लेके चलती। हाँ, चलो। चलती। हबीबी, अरे ये क्या होती? का दुबई से? अरे इंडिया में कैसा हाथी होती? अरे वो हाथी नहीं है। अरे बिना सूंड के हाथी कैसे होती? अरे दुबई से, हाथी नहीं है, भैंस है। भैंस कैसे होती? हाथी होती, हमारे यहाँ दूसरी तरह हाथी होती। तुम्हारे यहाँ दूसरी तरह, ये दूध देने वाली हाथी है। दूध देती हाथी, इसको हमको देती हाथी, हम इसको ले बैठती इस पे। हाँ, मजा आती। कैसे, कैसे? अरे दुबई सेठ उठो। अरे ये कैसा बोला हाथी? ना, वो हाथी नहीं है, भैंस है। अरे कैसा हमको गिराती, अभी हमारी टांग टूट गई होती। चलो, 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 चलो। चलो नहीं, हम चले जाएंगे इंडिया में, रहो लेकिन हमको ये हाथी चाहिए। हाँ, तुमको हाथी भी मिलेगी, चलो। चलती। चलो। वही मैं, तुम ही हमको इधर उधर भटकाती। वो तो हाथी हमको बहुत पसंद आती, जिसमें हम बैठी होती। हाँ, हाथी पसंद आती, चलो मिल जाएगी। मिल जाएगी हाथी। क्या हुआ दुबई से? इतना कहाँ केक, कहाँ गिरा होती, बहुत तगड़ा केक होती। हम सारा केक लेती, हम सारा केक नहीं है, बोला अरे हम सारा केक लेती इसको। अरे वो केक नहीं है। केक होती, हमारे यहाँ नहीं होती, हमारे यहाँ कंपनी ऑर्डर करना पड़ती, केक मिलती। हम तो पूरा केक लेती, पूरा केक लेती। भाई सेठ, वो केक नहीं बोला ना। क्या होती? अरे वो केक नहीं है, वो टट्टी है भैंस की। भैंस की टट्टी होती, ये का होती? केक होती। अरे वो केक नहीं है, चलो दुबई से बोला। खबीस का बच्चा। अरे दुबई से चलो, पहले तुमको अपने घर ले चलती। अपने घर ले चलती, हम इधर भटकती, तुम अपने घर ले चलती। चलो पहले चाय पिलाती तुमको। चाय क्या पिलाती तुम? लग गई होगी। हमको इतना बड़ा केक वहाँ मिलती नहीं देती। अरे केक नहीं था, चलो मैं चाय पिलाता हूँ। चलती, चलती, चलती। हे मैं, तुम हमको इधर कहाँ लेके जाती? ये क्या होती? हमारा घर है। ये तुम्हारा घर होती? हाँ। ये घर कैसा होती? यहाँ तो उई अम्मा, उई अम्मा। ये घर पे तो ताजमहल बहुत तगड़ा ताजमहल होती है। अरे अम्मा, ओ अम्मा, बहुत अच्छा लगती है हमको, हमको बहुत अच्छा लगा। ताजमहल नहीं है। तो का होती? वो घर है मेरा। घर नहीं होती, हमको ये मिट्टी का ताजमहल चाहिए। दुबई से चलोगे पहले? चलती। बहन, तुम इतना बड़ा बड़ा कैसे बम लेके टहलती? अरे चलो दुबई सेठ हो, बम नहीं है। अरे एक दिन दिहाड़े बम कहते इसको, देखती बम देखती हम इसको, ये इतने बड़ा बम होती इसको फेंकती। अरे बम होती। नहीं है। अरे बम होती, दिन दिहाड़े गलती काम करती तो तुमको दुबई लोग मारती। दुबई से। ये कौन सी गाड़ी होती? बहुत अच्छी लगती। जहाज, जहाज। जहाज होती? हाँ, वो जहाज। कितना पैसा इसका लेती? हम सब पैसा तुमको देती। अरे चलो, वो नहीं बेचेंगे। नहीं बेचती। नहीं बेचेंगे। बम हम देखती। चलो, चलो। ओए अम्मा, ओए अम्मा, ओए अम्मा। क्या बात है पैसे? अल हबीबी, अल हबीबी, खबीस का बच्चा, तुम्हारे इंडिया में कैसा ऊँट होती है? ए, ऊँट नहीं है। ए, भैंस होती? हाँ, भैंस है। बहुत अच्छी भैंस होती। हाँ, ये भैंस। अरे, ऐसे भैंस भागती, कैसे भागती? तो छुओगे, भागेगी। ये भैंस हमको चाहती। हाँ, मिल जाएगी तुमको। ये भैंस बहुत बढ़िया लगती, हम इसको अपने दुबई लेके जाती। अरे दुबई सेठ, ये भैंस का बच्चा भी है, आओ दिखा। भैंस का बच्चा होती? हाँ, बच्चा। दिखाती, हमको बच्चा दिखाती। हाँ, बच्चा है। अरे बच्चा। ये बच्चा है, ये बच्चा है। अरे बच्चा बहुत तगड़ा होती, इसको हम बच्चा को लेके अपने दुबई जाती। दुबई जावे? दुबई जाती हम इसको लेके, कितना पैसा होती? इसका 5 लाख। 5 लाख होती बस? हाँ। हम तुमको 10 लाख देती, लेकिन हमको बच्चा ले जाती इसको। हाँ, ले जाना। ठीक है बच्चा। अरे दुबई सेठ, तुमको पहले बकरी दिखाते हैं। हम बकरी? हमारे इंडिया में कैसे बकरी होती है? हमको ये भैंस हो। हाँ, वो भैंस है। हमको भैंस का बच्चा लेके जाती हम। हाँ, बच्चा दे देंगे। चलो पहले अपने इंडिया की भैंस दिखाते हैं। भैंस दिखाती? वो बकरी, बकरी। बकरी दिखाती? हाँ, बकरी। चलती। चलो। अरे मैं चलती। ये क्या होती? ओए अम्मा, ये क्या होती? अरे वो बकरी है दुबई सेठ। ये बकरी होती? हाँ, हमारे यहाँ ऐसे बकरी होती है। तुम्हारे इंडिया में हम सब ही अपने दुबई लेके जाती इसको। अरे तो पूरी इंडिया लेके दुबई चले जाना। अरे हम जितना पैसा होती सब देती। बड़ा पैसा वाला है, आके यहाँ इंडिया लेके जाए, बकरी दे दो, भैंस दे दो। लेकिन ये बकरी हमको अच्छी लगती, ये क्या करती? मार डालेगी। ये मारती हमको? हाँ, बकरी मारती है। अच्छा ठीक, कहाँ चलती? चलो और बकरी दिखाती। बकरी ना दिखाती। अरे तुम्हारे यहाँ गली गली में हीरा कैसे फिर यहाँ गिरी होती? दुबई सेठ, हीरा नहीं है बोला। अरे हम हीरा होती। अरे कह रहे हैं हीरा नहीं है। अरे हीरा होती, हम कहती हीरा। अरे दुबई सेठ, हीरा नहीं है। तो क्या होती? वो हीरा नहीं है। हमको बहुत भूख लगती है। चलो तुमको चाय हमको अपने दुबई जाती है, हमको इंडिया बात पसंद नहीं आती है। क्यों पसंद नहीं आती? हमको कोई सामान नहीं मिलती। हमारे इंडिया में बड़ी बड़ी बकरी और छोटी छोटी भैंस। हम इसको सब लेके जाती। बिना सूंड की हाथी। वो बहुत अच्छी हमको लगती है। हाँ। लेकिन हम वहाँ चोट भी लगती हमको। चोट भी लगती, जब उसके ऊपर फांद लिए तो चोट नहीं लगी? हाँ, लेकिन ठीक, हमको ये सब चाहिए। हाँ, चाहिए। सब मिलेगा। सब मैं इसको लेके जाती। सब मिलेगा। ठीक, चलती। चलो, चलो, चलो। ए, मैं तुम लोग यहाँ क्या करती? क्या करती? हम लोग बैठ के यहाँ चाय हम लोग बैठ के यहाँ चाय पीती है। तुम चाय पीती? हाँ। हमको भी पिलाती, हमको बहुत भूख लगी होती। पिलाए, पिलाए, दुबई वालों को नहीं पिलाया जाता है। हम तुमको जितना पैसा कहती उतना पैसा देती। हम पैसा नहीं लेती। तुम पैसा सब लेती। दुबई वाले बात तो सही नहीं। ओए अम्मा, ओए अम्मा, ये तो जैसे गैंडा होती। हाँ, गैंडा नहीं, गैंडा दुबई वाले होती। गैंडा दुबई, गंदी बात ना करती। तू गंदी बात नहीं, जितना पैसा होती हम सब तुमको देती, तुमको लेके चलती। पैसा नहीं लेती हम लोग। हम लोग पैसा ये गैंडा होती, तुम तो जैसे मछरी होती। मछरी होती। तुम जैसी होती है। इसको उबाल के खा लेते। इंडिया में कुछ लोग गंदा होती। ठीक होते हैं। इंडिया में कुछ लोग गंदा होती। हम यहाँ ना रुकती, ना रुकती। मैं सबने रुका। अगर हमारा वीडियो तुमको सबको नीक लागत हुए तो सबने लाइक करा और सब्सक्राइब करा और जितना हो पावे उतना शेयर करा। हम तो मनोरंजन करत रहब। तो इन सबने हमारे भगवान है। नमस्कार।